अरे झिनकू क अम्मा, अरे झिनकू क अम्मा, यस ना करो झिनकू क अम्मा। देखो तोहार हम सब काम सुन लीत है, तोहार खानो पानी बनाए दीत है। अब तू आज ये मेर करत हू, कम से कम अतने सोचो कि हम तोहार पति देव होई, आ ई करम ना करे के चाही तुका। अब इतना जुलुम ना करो झिनकू क अम्मा, अब इतना जुलुम ना करो। हे झिनकू क अम्मा, हमार बात मान लेव आज। तू जब जब खाना बनावे कहो तब तब हम खाना बनाए दीन तोहार, तू जब जब कहो तब तोहार हम कपड़ा धोए दीन। आखिर कौन ऐसा बड़ा गलती होइ गा है जौन तू बंदूक तान लिहे हो आज? ई काम ठीक नाहीं करे तू। तू हमार कुल बात मानत हो, लेकिन एक बात हमार और मान लो तू। ए झिनकू क अम्मा, तोहार हम कुल बात मानित है, कौनो कब्बो मना कीन होए तो बताओ। अब तू अतने करती हमार जान ले करती उतारू ही हो, ई बात ठीक नाहीं है। जब तू हमार पूरा बात मनते हो, तो एक बात हमार ई वाला और मान लेव। हमार हिम्मतिया नाहीं परत है, हमार जंगरवा नाहीं पूर लागत है। अब तुसे हम का कही, पनिया के दरवा जात हमें बहुत डर लागत है, हमार बिल्कुल परनवा निकरे लागत है। का भा बड़के बप्पा, ई का होत है? का बताई कल्लू भैया, ई तोहरे बड़की अम्मा सुबेरवे से लिहे बंदूक हमें दौराए ही यहर वहर। कहत ही, "नहाए लेव, नहाए लेव।" अरे बताओ, इतना ठंडी है, हम कौन में नहाए ली? अरे जिंदगी अगर रह जाई तो हम कब्बो नहाए सकित है, लेकिन अब इतने ठंडी में यहाँ हमार हिम्मत नाहीं परत है कल्लू। और ये हमार जान ले करती उतारू होइ गई ही आज। ये हमार जान ले लेहैं तब्बे छोड़िहैं। ये कहत ही कि नहाए लेव, आजै नहाए लेव, तुका आजै नहाए के परी। सासत किहे ही हमरे जीव का। लगाओ कुछ कल्लू जुगाड़ लगाओ भैया, तुहीं कुछ लगाए दो। रुक जाओ, रुक जाओ तू। ए बड़की अम्मा। बताओ रे कलुआ, अब तैका का परेशानी है? तू जानत नाहीं हो बड़की अम्मा, बड़के बप्पा के मेष राशि है और मेष राशि वालेन के यहाँ पानी से दूरी बनाए रहे के चाही। आज के दिन उनका नहाए के ना चाही। आज के दिन मेष राशि वालेन के यहाँ पानी से बहुत खतरा है। आज के दिन रहाए दो, अब काल बड़के बप्पा नहाए लेहैं बिना तोहरे कहेन। हाँ कल्लू भैया, हमहूँ यही कहित है कि हम कलिहा नहाए लेबे, लेकिन ये आजे परेशान किहे ही हमें। एक एक दिन टारत टारत आज एक महीना के दिन बीता जात है झिनकू क बप्पा। ये हमसे रोज टाइम लेत है, एक दिन, दुई दिन, एक दिन, दुई दिन। अब तू ही बताओ कल्लू भैया, अतने बात करती है, बंदूक लिए सुबेरे से हमें दौराए मारे डारती। झिनकू क बप्पा, ई हमार आखिरी चेतावनी है। कलिहा तुहे नहाए के है तो नहाए के है, अब अगर काल आनाकानी किहो तो तुका हम यही बंदूक से उड़ाए देबे। ठीक है महाराज, ठीक है देवी माता, आपकी आज्ञा का पालन किया जाएगा। अरे रहाई दो बड़के बप्पा, रहाई दो यार, इतनो ना अपन क्रेडिट घटाओ। और सुनो, अगर चौराहे पर जायो तो एक पौवा लिहा आयो। पौवा लिहा आयो? अरे बड़की अम्मा दारू कब से पिए लागी बड़के बप्पा? चुप सारे नहीं के, तो और घाव पे यहाँ नमक रगड़त हस। अरे वो करुक तेल कहिन ही, तो यह अतनी बतिया नहीं समझ पावत हस। चल चलिए चौराहे कहियाँ, चल चला जाए, टहर आओ चौराहे पर। बड़के बप्पा तब समोसा खवावे के परी तुका। तै एक काम कर, तै ना जा चौराहे पर, काहे से इस समय चेकिंग उकिंग बहुत तेज चलत है। कहूँ तुका पाए जइहें तो पकड़ ले जइहें पुलिस वाले, तै ना जा। तुहूँ जौन बात करत हो बड़के बप्पा, एक दाईं पुलिस वाले हमें पकड़ ले गए रहे और फिर लाए के छोड़ गए। ई कहे, बहुत तेज तेज चिल्लाई, बहुत तेज तेज रोई, बहुत खूब उनके काने में यहाँ दम कइ दीन हम एकदम से। अतना तेज तेज रोई कि हमरे भूख लाग है, हमरे भूख लाग है। 50 समोसा पूरे खाए रहेन, हमसे तंग आइ गए साले पुलिस वाले और लेके आए हमें, फिर वापस छोड़ के गए। दरोगा जी कहिन कि यहका ले जाओ, जहाँ से लाए हो तहाँ छोड़ आओ। ऐसे तो तंग आइ गए हम समोसा खवाए खवाए, परेशान कइ दिहिस हमें सबका। लाए छोड़ के चौराहवा पे यहाँ अपने सब है। अच्छा ठीक है, तै जा अपन काम कर, हम जाइत है चौराहे। लाओ हो तनी एक ठो सिगरेट देव, आज बहुत मूड खराब होइगा हमार। सिगरेट नाई है। काहे? वह दुकनिया में कहाँ धरा है तमाम? काहे कहा तो नाई है? ई रोज रोज तुहका हम उधारे सिगरेट ना पियाई पेबे, समझेव? एक तो वैसे दिमाग खराब है और तू ऊपर से और दिमाग हमार खराब किहे देत हो। देखो भाई, हम उधार देब बंद कइ दिहन है। काहे? यस काहे कहत हो? जेके लिहन तेके दिहन नहीं, तोहार लिहे का हम भागा जाइत है? अच्छा ठीक है, लाओ दू ठो आस्की दे दो, अमल लाग है हमरे बहुत तेज, ओका खाए के अपन अमल हम बुझाई ली। आस्की बेचब हम बंद कइ दीन, हमरे समझ में नाहीं आवत है आस्की बेचना। ई काहे? खाए खाए मारिन ही सभे, हमार भट्ठा बैठाए दीन ही, कहत हो काहे? ऐसन है, इतनी देर से तू हमार दिमाग खराब किहे हो। कै लाख तोहार हम बाकी हन, कै लाख बाकी हन, बताओ तू पहले हमका। ऐसन है, तू नहीं बाकी हो तो तोहार मेहरारू तो बाकी ही। वह कैसे बाकी ही तोहार? 2 लाख रुपया का आस्की हम लाए चुके हन, और वो दुकानदारवा हमसे कर्जा मांगत है पूरा कि हमार पैसा लाओ, और पूरा आस्की ले ले गई ही तोहार मेहरारू, खाए डारिन ही। पैसा एक नहीं दीन ही, जब पैसा मांगत रहेन तो कहत रही खाता में चढ़ाए लो। बादी में दे देबे। अब ऐसे ऐसे महीना 3.5 लाख रुपया से ऊपर होइ गवा है। तो हम का करी? हमरे उनके में बंटवारा होइगा है, आज नाई भा है, 3-4 साल होइगा। अरे पैसवा, पैसवा जहिया रामलाल चाहिन ना, तहिया खड़े खड़े वसूल लेहैं। तोहार बंटवारा हो जाए चाहे जौन हो जाए, ई रास्ता हमें ना बताओ ज्यादा। ई रामललवा कहाँ से आइगा बीच में? ओके कितना बाकी है? अरे एकदम चूतिया हो का? हमरे नाव रामलाल है। ऐसन है ना कि काल हम तोहरे नाव से एफआईआर करबे, काल हम तोहरे नाव से एफआईआर करबे, का जान लो। और हम का लिखबे बताइत है कि रामलाल पूरे गांव के मेहरारून के यहाँ बर्बाद कर दीनी आस्की खवाए खवाए। अतना आस्की खवाइनी कि सबके जौन है भट्ठा गोल कर दीनी, पूरा घर के पैसा जितना गल्ला बेचत ही सब वही आस्किन में यहाँ चला जाते उनके। और सबके जांच कराए के सबके दिखाई देबे कि उनके कैंसर होइगा है। और तुहका, तुहका तो हम जेल भेजवाए देबे, तू कौने चक्कर में हो? सिर्फ और सिर्फ तुमका जिम्मेदार बतइबे हम। तुहका, तोहार तो हम जिंदगिया बर्बाद कर देबे, तू कौने चक्कर में हो दोस्त? अब तू बेटा यहाँ से हन्ना हो ले। हमारी जब खोपड़िया सनसनाती है ना, तो यही दिल करता है कि सामने वाले का खून कर दूं। और भाग जा तू, भाग जा यहाँ से, अभी मेरी खोपड़िया सनसना गई है। अगर अपनी जान बचाना चाहते हो ना, तो तू निकल ले यहाँ से। तू खाली हमरे याले उंगली लगाए दिखाई दो बस, तो जानी तू कितना बड़ा मर्द हो। तू खाली उंगली लगाए दो ना, तुका खड़े खड़े ऐसे हम तुका उठवाए लिहन, तो हमार नाव बनवारी पांड़े नहीं। हो देखो, अरे हो देखो ससुरे कहियाँ, हमरे खाए है तो कहे हमहिन से उल्टे झगड़ो करत है। कुछ नहीं, तुसे हम साफ साफ बताइत है, हमें झगड़ा नहीं करे के, हमार पैसा दे दो, बात खत्म। हमार तोहार जय राम जी की। इतना तू गरियायो है इतनी देर से, पैसा बराबर होइगा। हो देखो, हम गारी कर दिहन तुका। साले तोरे चर्बी चढ़ गया है, साले तोरे बाप के कमाई खाए हन का? यह दे गरियायो, देखो गरियायो, अब तू हमसे पैसा मांग्यो ना, नहीं तुका यही मरते मारा जूता जूता तुका वलार देबे फिर। ऐसन है, ऐसन है कि तू ऐसे न मनबो, नहीं नहीं तो तू हमें मनाइन लो। अब रुका रहो, आइत है। अरे सारे, तू बनवारी पांड़े के ऊपर हाथ उठाई दिहे बे। लेव सार लेव, तुहू का जनी हो, ईंट का जवाब पत्थर से लेव हमसे। अरे साला, रामलाल के है गांव कोई पैदा नाहीं भा रहा कि हमें उंगली लगाए दे। अब आज ससुरी हमें मार दिहिस, आज हमरे ऊपर हाथ उठाए दिहिस। अरे बाप, आज हमें मार दिहिस ई सार बनवरिया। तू समझे का हो? आज तो तू गयो काम से सरू। तुहका, तुहका तो आज हम जिंदा न छोड़ब। तू कौने चक्कर में हो? कौन है बे तेरी माँ का साकिना का? हमरे इलाका में यहाँ गुंडागर्दी? अरे झगड़ा काहे कर रहा है रे? अरे साहेब, झगड़ा के करत रहा है? अरे बनवारी साहेब, जानिन नहीं पाइन, हम लोग कभी कभी झगड़ा नहीं किन जाते साहेब, हम लोग कभी कभी ऐसे कुश्ती लड़ा जाते हैं। साले बहुत सयाना बन रहे हो, हमारे माथे पे बेवकूफ लिखा दिखाई दे रहा है तुमको? अरे नहीं साहेब, आप बेवकूफ नहीं हो। साहेब का मंगाई, चाय पानी मंगाई आप करती कि ठंडा मंगाई? साले लोग, तुम्हारा दिमाग खराब हो गया है क्या? तुम हमें घूस खिलाने की बात कर रहे हो? चुलबुल पांडे नाम है हमारा, बहुत दूर दूर तक लोग हमें जानते हैं। अरे साहेब, चाय पानी पियावे खवावे की बात करी थे, रिश्वत के खवावत है आपका साहेब? साले तुम चाय पानी पिलाकर हमें गुमराह करना चाह रहे हो? तुम दोनों सालों को मार मार के तुम्हारी चमड़िया उधेड़ दूंगा। साहेब, ऐसे काम चली? का रे सारे, तू तो अभी तक कहत रहे कि हमरे पास पैसवा ही नहीं है, सिगरेटवा हमसे उधार मांगत रहे, तो कई 500 के नोट निकाल दिए रे। ई नोट रामललवा ना, बहुत विषम परिस्थिति में निकरत है हमार। कौन सी विषम परिस्थिति है तुम्हारे सामने? साहेब आप। अरे यार, तुम हमें पहचान नहीं रहे हो? बनवारी पांड़े और चुलबुल पांड़े कभी एक जमाने में अच्छे खासे दोस्त हुआ करते थे। अब तुम्हें कुछ याद आया बनवारी? हाँ हाँ, कुछ कुछ याद आवत है। अरे यार चुलबुल पांडे, तै पुलिस इंस्पेक्टर बन गए? पहचान तो गयो यार। अरे यार हमार जिगरी यार, हम तो तुम्हें पहचानी नहीं पाएन यार। अच्छा ये बताओ, दोनों जने मारपीट काहे करत रहे हो? चलो ठीक है, अब तू पुलिस इंस्पेक्टर बन गए हो। एक सारे के रामलाल नाव है, रामलाल। अई बहुत पक्का बेईमान है सार, हमें उधार नहीं देत है। अब तू आई गया हो, पुलिस इंस्पेक्टर बन गया हो, अब हमें कौनो टेंशन नहीं है। अब जब हमें कुछ उधार बाढ़ी लेक होई तो एक दुकानी चला आवा करबे, और जब कहूँ ना दे सार तो एका काट के मारब यही ठेर। अरे साला, ई तो एके दोस्त होए, इसे कहूँ हमार शिकायत उकायत ना कइ दे बनवरिया। बनवारी पांड़े, तुम टेंशन मत लेना, अब मैं आ गया हूँ। अगर साला कोई तुम्हारी तरफ निगाह उठाकर देखेगा तो उसकी मैं हड्डी पसली एक कर दूंगा। ठीक है यार, हमरे गांव में यहाँ एक दू जने हैं, वे खाली हमार कहा नहीं मानत है, बाकी तो सभे मानत है। देखित है, आखिरी बार मनाइत है, अगर मान जाते हैं तो ठीक है, और अगर नहीं माने तो फिर तुहिन से बतइबे और का। तो फिर तू अपने हिसाब से ले जाए थाने पहिया, मारे फिर लातइ लात घुसइ घुसा, लातइ लात घुसइ घुसा। तो भैया लोग, आप लोगन के यहाँ ई वीडियो कैसन लाग, कमेंट करके जरूर बतावें और गायत्री कार्टून 04 सब्सक्राइब जरूर कर लें।